का? ई घरा जो दिखात है ना, हाँ, हाँ। एमा बिल बहुत कम जा है। पहले है देख लीन जाएगा। हाँ, हाँ, पहले हम घुमा लेते, पहले हम चेक कर लीन जा। साहेब, ये जी रोक लेता साहेब, जी रोक ले साहेब, चला जाए। साहेब। हाँ। जानता है? हाँ। पूरा 10 महीना के बिल एके घरे जात नहीं है। बिल नहीं जाता तो आज इनके कनेक्शन कटवाए दे, जब तक बिल नहीं जुड़े ना चाहिए। चला। बिल तो जुड़ी ना, मगर समस्या का है, का नहीं समझता है? हाँ। अबहीं चलबा काहे, हमरे कनेक्शन नहीं है। काहे? कनेक्शन पुराना नहीं रहा का? का जनी का है, बे के चला देख लीजिए, बहुत खतरनाक आदमी यहाँ है। हम की पुराने वाले जैसे आपके साथ आवत रहे। हाँ। बिल आज तक जमे करे के नामे, ये बहन देखिया, का का कहानी बताई। चला देखी था वहीं। चला। और राम फकीर। पिलसवा सुना क्या अरे है भैया यार। ले आ। चक्का जाम काटे के बरे। हाँ। तुरंत। चला अंदरवा होई। चला, गोरावा का नाम है एकर? अर्जुन नाम है। चला। मगर बहुते खुराफाती है। अरे यार, देखी थे यार, कितना खुराफाती होई है, अपना का होई है। अर्जुन! अर्जुन! के हो? अरे जेई साहेब आवा। अच्छा, राम नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और ठीक आ रहा है? और ठीक है। हाँ यार, विराजमान हमरे एरिया में हो गया। अरे, बहुत बिल के चोरी हो गया है ना, हम कहे चले साहब से पहले तोहन मुलाकात कराई दी। अच्छा, तो का हम यार कनेक्शन हमरे है कि हुआँ पुरान कनेक्शन रहन है? तो अबे तक का तू सोचत है कि हम कटिया जलावत ही का? अरे का पता कतो से लगाए लगाए हो, ई का भाई गए, आई काल बाईपास तार निकलवाए यार। अरे तार घरे में आया है कि बाईपास तार गा है, तो का लागत है बाईपास ही, कौन बाईपास है? तो ई का बगैर कनेक्शन होए कि बाईपास निकलवाया? अरे यार साहेब, देखा तो सब मिला कि कनेक्शन घरे के साहेब, तनी आवा, देखा, देखा, देमू आवा। देखा था, वाह, वैसे, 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 वैसे का के हो? वाह, अरे वो खंभो में ज्वाइंट है साहेब, देखा था। ये बतावा। बतावा साहेब। हाँ। देखा था, बाईपास वा वैसे, वैसे लाया है तार, बहुत खतरनाक आदमी है। और बताओ तो है, कहाँ हम तार जोड़े है? अरे यार साहेब यार, ये तो घरे का है यार, देखत नहीं यार, खंभा कहीं आया है, अब का बतावा, ये कहूँ कहाँ है जोड़ी आदमी, बताओ, खंभा में जोड़ी तो कहाँ जोड़ी? पहले ये बतावा, तो खंभा से कनेक्शन घरे में डायरेक्ट नहीं ले पाया, हुआँ का करे के बरे लेहे यहाँ पहले? दरवा ज्यादा बड़ा रहन साहेब, लाए रहे पूरा के बंडल होए, तो अभी बताओ नान के बंडल होए तो काटे के पड़े कि बड़ा के रहे तो काटी? पहले ये बताओ, काट के का करब, ओका गड़ेरिया के लाठी बनाई? ई बतावा पहले तू, घरे कनेक्शन ले है, कुछ और चलावत हो के अंदर? कुछ हमा है का? कि हमा, हमा कुछ नहीं ना। तो यार, कैसे कनेक्शन हुआ? ऐसे दूसर के कुड़िया नीचे गया है। ट्यूबवेल यह है, ट्यूबवेल यह है, वो लाइट नहीं चलाए, तो हमार तेल डालत, तेल। ट्यूबवेल में का, कौन लाइट की जरूरत यह है? तो हुआँ, अब एक आध ही बल्ब रात में लगा दी, बिलार सिलार जाए, हुआँ कहूँ घुसुर जाए पाइप वाइप में, तो ओकर सबका इतना यार साहेब यार, का यार, नया नया आया का? अच्छा, ये बता। ये हमारे घर मिला पहले। पहले तू ही दिखाने हमका ढंग। अलाइन जैसे कदम रखी, पहले तू ही नजर आवत है। अके जाए, जैसा रुका भाई, हम बिला हम देखवावत है, सोचत है कि हम वैसे नहीं कहे, ननकऊ, ए ननकऊ आ, तय बिला जौन रखा है, बप्पा वाला, पुराना वाला, लेत आवा, उनके नहुने से तो रहन है। ए ननकऊ, अरे धनवा बाद में पीटे, हियाँ आवा, देखत रहा साहेब, अरे आए हैं, तय बिला लेत आवा। कौन बिला बे? अरे आवा, निकाल के, निकाल के इनका दिखाई दे, लेत आवा इसे। तय लेत आवा बिला, अंदरवा रखा रहन ना। हाँ, ले आ। ले साहेब, देख ले, पुराना बिल देखा ना। सब मिला सोचत है, हम चोरी करके चलावत है। अर्जुन उर्फ राम गर्राऊ। हाँ, देख ले। राम घेराव के रहे? के रहन दादा के दादा के दादा। दादा के दादा के दादा। हाँ, उन्हन के नाम से अबे तक का चला आवत है। वो यहाँ पे? नहीं, वो चल बसन का भाई। कहाँ गया? लाइटिया चलत ही है, लेकिन वो नहीं ना। वो चलते नहीं। उनका भेज दिया, गया करे का? गया ना है, बताऊबा जगन्नाथ गा है, वो जौने एरिया में गा है, उनका मोबाइल करत नहीं है लौट के। काहे? ऐसी कहाँ भेजवा दे यार? अरे उनका यात्रा, हम कहे यात्रा ऐसा कराई दी, ये लौटे ना। कहाँ ऐसा भेज दे यार? अब तोहका बतावत रही का, राजघाट जाना दे। राजघाट कहाँ है साहेब? राजघाट जनबे नहीं करते? यार, ई राजघाट तो मानिकपुर बतावत है। अच्छा, मानिकपुर भेजिए है उनका। हाँ, मारी गए, कैसे बता यार, पगलवाए है। साहेब, हमरे सब की मारा नहीं कहते हैं। तो का कहा? कहा जे राजघाट गा है दर्शन करे। मतलब ऊपर चला गए। हाँ। तो अभी बताओ, पग यात्रा। तो ई बिला जौन 10 महीना के बाकी है, तो का तोरे दादा के परजादा जौन गाँव है ऊपर, वो इहीं जमा करिए। जमा रहन है, जब तक रहन जमा नहीं रहन है, अब नहीं आए तो अब आज से हमका साइन करके दे देबे, अब आज से नया बिल चालू। का ठीक है, नया बिल नहीं जमा करेगा, महीने जमा करेगा। नहीं, लाइन बहिने कैसे ऐसे काट देबे। काट ना देब हम, यार, किसे कटवाए दे। चला काटा देखी। चला, चला काटा देखी। देखा साहेब, तो चला। काट जाओ। का जाना दे यार। काटा। चला आवा। ऐसे काट दिया। चला हो राम फकीरे, तार उड़ा दे, देखा कहाँ से आई। साहेब आवा। हाँ। साहेब, ई तो ढेर तार दिखात है एमा। ढेर तार है? यह है, यह है, वह है, यह है, वह है, यह है, यह है। का हो अर्जुन? बतावा। कौन तरवा अटे तहाँ रे मत? तरवा हमार हुआ है, हियाँ ई का, यहाँ अर्थिंग दीन है, तू एका काटे जात है। ई अर्थिंग दिया है? आउ का, ये कपड़ा डाल लीन जात, कबो कबो अर्थिंग दवा दे। साहेब हो, ये अर्थिंग नहीं आई, देखिए तो काट दे तो लड़कियन के घर में जाए। सही कहा। हाँ, ये ना अर्थिंग ये हो। चाप दे, चाप दे, हाँ? चाप दे। पकड़ लिए, यही में बुझली ना तो लुढ़ुरी होइ जाता। अरे हे यही। अर्थिंगिया नीचे से हम दवाई दे। या हम ले हे यही, हम चलते काटे अब। साहब काट दी। उड़ाई दे यार। काटा, रोक जा, साहब को फोन कर दिया था एक दोबारा वहीं आवा था। जौन सब मिला हियाँ आया है ना भाई। अरे जेई साहब कहा तही? 112। कहा तही जौन 150 लेक हो, ऐसे लाई दे के काम सरकार दे यार, देखा यार साहेब, अरे रोज रोज वाला काम नहीं। लइटिया हमका रोज जलावे का है, आज जौन 150 लिया था, जब घूस फूस लइ ले, चुप्पे काम चलाइ ले, का गरीब आदमी का परेशान करे। मतलब तू 150 में हमका सके पटिया बता, का हम तुका दिखात ही, वो बगली वाले बगिया के अमरूद बेचे वाले का? 2-4-5 रुपया और बढ़ाइ दिया। ई 2-4-5 नहीं, देखा साहब से बात करे के पड़ी। बात कइली। साहेब, ओहमू है, तब तक का हमहिन तुहिन तीन जने ही हमू। सलटाई, सलटाई, बात यह है। तहार 51,000 के बिल है। 51,000 के है। 51,000? अरे यार, 10 महीना के बिल है, तो 51,000 ब्याज जुड़ा है मा, छियाज जुड़ा है। अब साहेब से चली बात कइली। देख लिया, नहीं तो फिर अब आजा पुरखा के रहे ना, उनका हेरबे फिर, ई तो भाई हम मिलियो गए नहीं, उनका हेरत हेरत थक जाबे, हाँ। तब हम पहुआ जाए, जितना मोबाइल ना फोन लगा लिया। सुना, अच्छा, एक काम करे, 2000 रुपये दे, रफा दफा हो जाई इनमें से। फिर जौन दूसर जे यही है, उनके ट्रांसफर होए वाला है। फिर देखा, ननकऊ से चली बात कर लिए। हाँ। ननकऊ देखा, ननकऊ चलावा बात कर ले। तो साहब ना काटे बिजुलिया। अरे रहा जा यार, गरीब मनई यही आवा, तनी कुछ समझ लीजिए, ले लीजिए खर्चा बर्चा। ननकऊ से पूछ हाँ, के ना 2000 रुपये मांगता है साहब। तो अर्जुन, बतावा साहब। एक काम करा, 2000 दिया अपने ननकऊ बुलाए के। चला जाते ही, अब के जेई साहब जो खड़ा है ना, इनके होए वाला है ट्रांसफर। और चला जाइए दूसर जेई, फिर आओ लिया, जब यहीं लिया चला क्या? देखा जाए, ठीक है। और बकिया कौनो दिक्कत नहीं ना, लइटिया हमरे खिया आवत जातिया है बराबर। आवत जाती है, कौनी के आवत जात? अरे वो करे तो हुआ से तू तो जैसे लागे फीडरवा हुआ नहीं, कहा रामपुरा में पार अरे होतिया। यार, ये चीज तो बतावा ना तू तो। पावर हाउसिया रामपुर में नहीं ना तोहरे। अरे वो तो पावर हाउसिया बनवा। तो मतलब हुआ छोड़ के आए हो तो भूल गया पावर हाउसिया। हमारे कहा मतलब वही रहन कि हम सोचे कि कहा था आवत जात है ना, तब लइटिया मतलब कटत रहत है, आवत जात रहत है, हमरे के मतलब अच्छा, अच्छा। आवत यहाँ। ई मतलब है। अब का है, देखा ना, कूलर रखे ही। ई कूलर है? अरे वो पंखा, फुर्राटा। फुर्राटा है। और का चलत है? आगे से बढ़िया, पीछे से हवा लिया। पीछे से हवा दे। आओ। लड़किया है कि नहीं, फालतू खर्चा नहीं करे, बिल ज्यादा आवता है। देखा था, निकारत इतना महंगा, बिल ना आए ज्यादा। अच्छा, अच्छा, लाओ, 2000 दे, चलिए। ए ननकउआ, ननकऊ, कहे देखा यार, पैसा वैसा हो इनका साहेब का, जा दाहिने बाएं कह के जाए हियां से। और तनिक लाया, ऐसे चुप्पे डाल दे, इसका दिखाई देबो न करे, नहीं जानता है। अरे चुप्पे से देबे, साहेब ना जान पाई है यार। हाँ, साहेब का तनिक नजरअंदाज कर दी, वहीं पटिया लेता है। हाँ। लाके चुप्पे डाल दे। अरे तो ननकऊ घर आवत है, जब आ जाए तब कि हुआं हम पहले डाल दी तोहरे। अच्छा, ये बतावा, ननकऊ तोरे, तुमसे छोट है कि बड़ा है? अरे यार, ननकऊ, ननकऊ उनका कही था। अब बकिया हुआ यही बड़कऊ। हमार वो पद मा लागे सार। सार ही था। हाँ भाई, पद मा लागा थी और बकिया उनका ननकाऊ के हिसाब से कहवा जात, जनते यार, रिश्तेदारी के बात रहा तो हुआँ ननकाऊ हमरे किहाँ रहबे करा थी। अच्छा, तोहरे किहाँ रहा। हमरे किहाँ पर डाल कर खा पिया पड़ा रहा, का करे, का तेल लगा के मोछम टहरा। मोछम तेल लगवावा था। अरे यार, रिश्तेदार हैं, सुहराई से मानत ही। भैया यार, साहेब यार, फिर वही बात। ननकाऊ अपने ए, ननकाऊ! बुला ले जल्दी। कहूँ तनी यार, ये हम तो साहेब से बतिया ली था। का तही, जनते हैं, खेते बाड़ी के दिन है, चला गए हुइँ खेते, घोरावत है, अगर मिल जाइए, ठीक है, नहीं बिहान पर फिर आया। हाँ। नहीं, हम आओ, हुआँ डाल दे, तोरे पास हम पैसवा। कहाँ डाल देबे? पैसवा अकाउंटवा में तोरे। अकाउंटवा पाए? अकाउंट नहीं चलाई। का? यही जेबा चलाई थी, जेबा में भरवाई थी। जेबा में? हाँ, जेबा फुल। तो ठीक है, चलो ठीक है, फिर आए को वही पावर हाउस मिल ले, दू बेर गोराए दिन भाई, वो हमका लगा खेते चला गए। तनी देख आवा, अंदरवा जाके देखे तो एकदम साहब से बतिया कर लिया। ठीक है, देख लिया तही। साहब से बतिया ली तनी। काहे? का बाबू? गरीब मनई है, देखिए, आजा पुरखा, दादा, परदादा का इनके के नाव कनेक्शन रहा न, अब तो चला गया ऊपर। हाँ। अब भाई ना अड़ जाए हैं, कैसे बिल लेबा? अब जाए चले के हम तो ऊपर है, हेरे उनका। तो एक काम करा ना, हाँ। या कनेक्शन के जौन हुआ अपन से सुलटा लिया, ओकरे बाद नवा कनेक्शन कइ दे। हाँ साहेब, खाली वो 500 देख तैयार है। ठीक है, ओका कह के ले दे के अपन 500, 1000 रुपया और बढ़वा लो, ओकरे बाद कह दे कि नहीं, और आगे ना दी, 500 देता है, कहा ले लियो का, चला जाए। अरे तो कनेक्शनवा कटवाए के उससे ओका सलाह दे, कनेक्शनवा ही कटाए दे, ओकरे बाद नवा कनेक्शन करा ले। अच्छा, अच्छा, नवा कनेक्शन के बारे में कह दियो। अरे नहीं तो फिर बिल आई तो फिर यही नौटंकी ना दिखाई का। चला ठीक है, हम समझ लेता है। हाँ, समझ लिया, जा। समझे जा। अर्जुन। हाँ साहब। हाँ साहब। साहेब कहा था, हाँ? हाँ। उनका कह दिया लाइनिया कटवा लें। और 5000 रुपया दे दें, 5000 दे के बाद लाइन कटवा दें। देखा, 5-5 हजार नहीं, और दूसरा अब नया जौन बात तोसे भया है चुप्पे में, अब वही उतना है। अब 2000 रुपया हम पहुँचवाई देबे तोहरे पावर हाउसिया पे। चलो, ठीक है। तुका हम फोनवा कई देबे। नंबरवा वही उतना तो है ही ना है। हाँ? हम फोनवा कई तुका बोला ले, चुप्पे आया है चौराहा पे इंदिरा गांधी के लगा। अब वही टाइम हम बेल चौकिया पे तुका हम दिए पैसवा आराम से, और तू चुप्पे चला जाए, पता ही नहीं चली। में आया डाल दे। अरे हाँ, तोहरे में डाल दिए भो। ठीक है। हमारे में नहीं। अरे जेबवा में। हाँ, वही। ठीक है? ठीक है। है ना? चली फिर। हाँ, ननकऊ अबे हमरे खेते गा है यार, अब वो जानता है खेते अब घोड़ा तो कल है ना? हाँ, कल आउबे, वही उतनी टाइम में जानता है। नहीं जानता है ना। नहीं, टाइम में उतना सारे यार, रहे समझा करा। हमार रहत वैसे चलत रहा समझा सबेरे। हाँ। हाँ। वो कल आई दी, आज देख ननकवा का तो चला गया। आवा चली दूसरे के चला देख ले, जाने एक जन जंग बहादुर रहा। हाँ। उनहु बिल बहुत चौपट है माँ। हाँ, चल आज भी। चला आवा। चाप चूप बिल गई थी। आवा। बहादुर, नाम के जंग बहादुर है, काम के जंग चूहा के तरह है। ओके बिल जानता, 2 साल हो गया। हाँ। लाइनों कट गई रही। हाँ। कटिया ऐसे ऐसे लगा के काम करत। चल के पहले देख लिया, कटिया तो कतौ से नहीं ला। हाँ। पहले चेक करवा। राम फकीरे, ध्यान दे सब। कटिया कतौ से नहीं ला, देखा, ये घर आए। घर है ही आ जंग बहादुर के। घोराई साहेब? हाँ, बिल्कुल घोराओ जंग बहादुर का। घोराई ली कि नहीं? आउ का? जंग बहादुर! ओ जंग बहादुर! साहेब बोलत नहीं है यार। ओ जंग बहादुर! कहू ना यार, दर्री फाड़त है। काहे करे ना? सर, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कस हो? इतनी देर से गोहरावत है तू का? अरे साहब, सो ही रहे, आँखी यार लग गए, रात में जागे रहे। हाँ? ये बताओ, बिला उला कब जमा होई था? देखा था, 21 महीना खोई गया, 1,05,000। साहेब, अबे तो बिला हमरे घर मुसवन खोदे नहीं है। बिला खोदे नहीं है तेरे मुसवन? हाँ, तो कहाँ से बिला होई? ये समझ रखा है काम को सबका? तूने तो कहा था साहेब बिला। अरे बिजली के बिला के बात करत ही, मीटरवा जो निकराई कहा। साहेब, तो बिला तो आ तू चूहा बिल हमका दिखावत हा। तो तुहिन तो कहा साहेब बिला उला जमा करबे, तो हम कहे अबे साहेब हमरे घर में बिला मुसवन खोदे नहीं है। चला, बिला है, अच्छा बताओ, बिला उला कब जमा होई? इनका मीटर देखा, कहाँ मीटर है, पहले इनका देखा, निकारा कितना बिल आया, निकारा पूरा। शुरू से लेके जब से नहीं जमा तब से अब तक का निकारा बिल कितना है। तो मीटरवा लाग है कि ओका चुरवा दे? मीटर तो साहेब, कैसे कैसे काम चलावत है। तो बिजली बिजलिया कहाँ से लावत है चुप्पे से? या वहाँ तार का है साहेब, देखत है नहीं, तीन चार ठी। हाँ, गा तो है यार। हाँ, तो वही थे से कटिया फंसाए हैं। तो फिर बताओ, अब का करी साहेब, आवा, हाँ, का तहा जुगाड़ कराई? करा दे साहेब, मिल जाई, का दुई दिन में। का मिल जाई? अरे, वो जौन पैसवा और का मिली? तो कितना मिली? बस 2 रुपया। का टाफी खाए का है, का 2 रुपया दे? एक की साहेब का लेबिन चूस ले जाए, चला जाए। देखा, मजाक बहुत होइगा जंग बहादुर, कायदे से बात करा। साहेब आए भाई, जान ताले चलिए, तू को उठाए। तो साहेब का तो ही मेरे खाते 2 रुपये ले जा। देखा, मस्ती नहीं, 5000 की व्यवस्था कर दे। कहाँ काम रफे दफे कर दी। एक तो कहाँ तारो काटे यार, रात में सब लगावा तो तकलीफ बा। हाँ? तकलीफ बा, सब लगावा। रतिया में लगाए ली थी, दिन में निकाल दी थी। रतिया में लगावा था? और का? चलो ठीक है, जो नहीं देवड़ा उड़ा आई, मोबाइल नंबर हमका दे दे है। तुका फोन कर दे, नहीं साहेब बहुत खतरनाक है। ठीक है। आपके इन्हें भाई ने तोरे घर का कनेक्शन ना, तुका तो भाई नहीं है साथे साथे। हाँ। प्लस जानता है जो बिला खुदवावता है चूना से काट रहा है, वहू सथवा लाई जाएंगे। साहेब उल्टा तो ही बोला, कहा कि बिला उला, हम कहे साहेब हमरे घर में अभी फोन बिले नहीं खोदे यहाँ। 5000 जुगड़ बा। 5000 तो साहेब हमरे जौन आजा दादा मर गए, उन्हों न दे पाई। दादा मर गए, हम तो पाई, होए कैसे ये बेग ऊपर से नीचे? अरे साहेब, हम ना दे पाओ 5000। तो कितना देबे? बस 2 रुपये से ज्यादा ना मिली। अरे, पकड़, ये सब नहीं कर दे। हैं? अरे, तो पकड़। अरे, के लंडू समझेगा? हैं? इनका बैठा गाड़ी पे ले चला तो। साहेब, बैठावा इनका। ले चला इनका। बैठावा साहब, पैसा ना दे कहा था। साहेब, 2 रुपया खोद का। यहाँ आवा। 2 रुपया में का होती है? हैं? सुन, 2000 जुगाड़ कर कतो से। ठीक है साहेब। कब मिली? परसों मिल जाई। कहाँ? ऊपर देखिए, अभी पेमेंट। आवक परी तो का हम ना आऊ। तो परसों 2000 दे दे। ठीक है सर। ये साहब को समझा दी सर। ठीक, समझा दे। ठीक, कायदे से बात करा करा, तबे फायदे में रहबा। और ना समझे बताया, जूते चप्पल है। कहाँ? साहेब। हाँ। कहा था है, ई लाइन में चल गया रहन 6 महीना पहले में। हाँ। देखा था कि तो मीटर उटर नहीं है, लाइन में नहीं जला तलत नहीं। हाँ। लाइट वाइट बंद करे है। अब बिल तो सारे के जनते आजा पुरखन गाँव सब रहन। हाँ। अब वो तो ऊपर से नीचे ही है ना। तो वो है तो यार, अब जानते हैं, ये का कहते हैं, लाइटें नहीं जलाता, तो ये कहाँ से दिए? वही बतिये है। और देखा था, कनेक्शन वक्शन नहीं है, आप जबरदस्ती के कहूँ नहीं जा सकत। भाई, जेके नाव रहा तो चला ही गया है। अब वो आई ना, तो चला जा। फकीर रे। हाँ भैया। तै तो देख ले यार, कतौ से कटिया उटिया नहीं लगाउता? हाँ, तै देख ले यार, नहीं मान ला लगाओ तो कह देखा है कि क्या लाइट बल्ब वल्ब डाल दिया है, कतौ कतौ लागत है। देख के आवा, देख के आवा जल्दी। जा देख लिया, नहीं तो नहीं भाई, तार वार तो नहीं खींचे है। देख के आए तो बताई। तै चेक कर ले है तो। लागत है, ओ हो हो। अरे, हाँ। लाग गया है। लाग गया है? हाँ। हाँ यार। यह देखा, हियाँ चोरी चलावत है। देखा तो कटिया खींचत रात में, कैसे दिन में यहाँ निकाल दे यार। ओही, साहेब कहाँ हैं? साहेब। क्या हुआ? अरे साहेब, या ही की ले गया तुमका लागत रतिया में। या हम कटिया साहेब फंसावत है। कटिया इसमें फंसाता है, चूतिया बनाता है, बुलाओ इसको। ए जंग बहादुर, जंग बहादुर। आइए साहेब। कतो हिम्मत तो नहीं तू टिकटिकावत है। का साहेब, शंकर जी हरेन का तो नहीं पूछते? शंकर जी हरेन का तो ऐसो ऐसो मार। अरे, इंसान की बात नहीं कहती, ये तरवा लटकता है, यही में। ये शंकर जी के बहाना लिया था, शंकर जी के बहाने चुप्पे से खींच लिए थे। साहेब, जब हियाँ से मन लगाऊ न कटिबा, तो मन कैसे जली शंकर जी के मंदिरिया पे? अच्छा, ऐसा बात है का? फिर साहेब? साहेब, ई तुहूँ का ना नहीं रहा था साहेब। बात ये है, जानता आप, बिल लागत नहीं। अरे मंदिरे कौन बिल पड़ी है? के तो यही तरवा कहा था, रतिया मा, ओ दिना मा कौन कौन देश लगाए दे जले खातिर। चला। नहीं भर रहा। चला ठीक है, फिर चला और देखा दूसरा कौन है, हाँ, चला आवा देखी, एक जने राम मूरत हैं। उन्हों हाँ? रास्ते में लेके आए हो यार? अरे साहेब, का बताई, यही बुढ़ावे के तब कहाँ बताई, यही रस्तवा यार, गाँव बिहार की मामला है। हाँ, झील झेलकुटी है यार इधर तो। वही कहा थी गाँव गाँव। साहेब। हाँ। एक ही आई रो राम मूर्तवा घर ही आए। चला देखा इनके कितना बिल है। चला आवा देख लीन जाए। इनका मीटर उटर चेक करके निकाल ले बिल तो कितना है। चेक कर लीन जाए। तनी दमदार आदमी है। हाँ तो ठीक है, इनका सौरी मछरी उछरी सब बेचत है। हाँ। और का, दो चार किलो तोलवा ले चला जाइए भाई। हाँ तो ठीक है, पहले इनके बिल निकाला देखा। राम मूरत, ओ राम मूरत। के है? अरे साहेब आवा, और के यार? साहेब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बताओ साहेब। अरे उबा हियाँ पहले, का हुआँ घर में घुसा रहबा का? मेहरारू होइ गया लागत है। बिला उला नहीं जमा होता था, 7 महीने के बिल बाकी है। जमा तो करे रहे साहेब, रसीद नहीं मिली रही है। रसीद नहीं पाए रहे? नहीं। रुका देखा यार, तहाँ इंटरनेट से निकाल देता है यार। पैसा जमा करवा कि नहीं? साहेब आवा, समझ सोच के बोला। अरे का हम गलत बोले साहेब? नमस्ते पहले पहुँचते ही माने। अरे ठीक है साहेब, यहीं साहेब के सामने कायदे से रहा, तबे फायदे में रहबा। लिया, 7500 रुपया बिल आता। साहेब कैसे बहुत 7500 हो गए? 7 महीने बिल बाकी है भैया, ब्याज जुड़ा थे के जमा करे होते हर महीने तो का जुड़त का? 4000 बिल आ, 7000 बन गया था। अबे हम जमा कर दिया रहे अगले महीने में। का ई मीटरवा हमार सबके गलत बतावत है? ए राम फकीर रे। हाँ भैया। नहीं, मीटर चेक कराएंगे कहाँ? हमका सही बिल पूछा कहाँ है मीटरवा इनका? हाँ? इनका पूछा मीटरवा कहाँ लगा है? मीटरवा साहेब, मीटर अबे नहीं लगाए हैं। हम लगा के रहे साहेब, अबे के माने चोरी जलावत है। जो मीटर तीन चार ठो मिला रहा तुका लगवावे खातिर। लगाए रहे, लगाए रहे। फ्रिज एसी चलावत होइहैं, सब चीजें। पैसा ले ले रहे, कहाँ लगा देबे 10 दिन में। एसी ओसी चलावत होइहैं, बरौ चार डाँव ज्यादा बिल बैठा थे इनके। अच्छा, ये बताओ, मछरिया के धंधा कहाँ चलता है, मस्त कि नहीं? नहीं साहब, इन सब डाउन चलता है समय। तो वहाँ घर में 2-4 किलो नहीं। तो लावा दे देते, साहब को पटिया दी वही में। हाँ। और 1000 रुपया दे दिया। चलो ठीक है। बात कही? हाँ, बात कही। ए, फलाने नहीं यहाँ तोरे का? पता नहीं होइहैं, कहूँ का होइहैं। राम फकीरे, चढ़ जा, तार काट दे, हाँ, नहीं घर छोड़ के तो कहाँ, बिल पूरा 11 महीने का बाकी है। अरे देख ले पहले घर में एक बार। घर में क्यों है नहीं, हम झाँक के आए भाई। कहा थे साहेब? कुछ करा जी। नहीं तो मैं कैसे रहबै, जौन होए, समझ ले। उनके कटवाए दी ना। नहीं साहेब, रहा दे। उन्हों रहा दी। का बात है, हमको मेहरारू पटाई आया। पड़ोसी है, हम कहे हो सकत कनेक्शन वनेक्शन होता है उनके मेहरारू के साथे। भाई कहे बोले आजकल हम देखी पड़ोसी पड़ोसी में पटत नहीं, मगर तू कहा था रहा है उनके लाइन काटेगा, तो सेटिंग वेटिंग तो नहीं चलती है हमके मेहरारू में? नहीं साहेब। नहीं चलती है। तू तो ऐसा मजाक कर सकता है। अरे यार मजाक करे, सही मैंने मजाक कर लेके आई। साहेब कहा तो तुम हो, समझ लिया, जमा करवा दिया। चला ठीक है, अच्छा अंदर का जो मंगोरा दिया है वो एक आध 2 किलो, 1000 रुपये। नहीं, नहीं। अरे यार, आज साहब को बनवा खवा दी, साहब बहुत शौकीन है हम। नहीं, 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 साहब, जब झूठ हो बिहान दे दे पैसे। बिहान? हाँ। पक्का है जी ना? का भाई पैसवा नहीं, अब हम फोन पे पे वो दे दी। वो लइनियन के रहा दी की? हाँ, लइनियन रहा दी। तो पैसवा उनके वाला? पैसवा हम दे दे भाई। बात तो ये तो क्लियर रहा भैया। ए यार। हाँ, हाँ, फोन पे। साहेब ना ली हैं। हाँ। यार, ये हमारा जेबिया लेते आई। साहेब थोड़ी यार अपन हाथ गंदा करा थी। यही जेबिया खातिर बनवाए ही ना इतना बड़ा। चला ठीक है, अपन यही नया डाल दे। ना कटवा, हम काम करें।